हे पतोहिया, पतोहिया, कहाँ गइस? का है बाबू, काहे का गोहरावत ह? अरे धनतेरसिया का मंगावे का कुछ विचार बना है? अब अम्मा से पूछो बाबूजी, हम का बताई? जौन चीज ना हुए घर में बताओ, लई आई जाए के। अम्मा ये बतइहैं, तू सब जनी ना जानतू कुछ घर में। अब हम का बताई, सब कुछ अम्मा जानत ही, सब कुछ उनहीं मंगावत ही, हमें कौन पता। अम्मा से हम कहत रहेन कि कुकरेन में सब्जी बनाई थी, अब कराही लाई दिए, कहिया से कहत है, लेकिन अम्मा हमार बात सुनबे नाहीं करती। कहाँ गए हैं वे, ना दिखाई पड़ती हैं? हमसे तो कह के गए कपड़ा लत्ता छाँटा धोवा, अब्बे हम आवत हई। अरे वनहू निकल जात ही तो उनका दियस बरे के परपंच आवत है। मिल गए वे केहू राही बिराही में, बकतहिया तो उनका बहुत आवत है। अच्छा सीढ़ियवा कहाँ है, ओका जानत हो? हमें उ कोठवा साफ करे का, साफ कइ दीत, ओपे और केहू चढ़ियो न पाए। कलिया बाबूजी, उ झिंगुरी आवा रहे, मांग के लई गए हैं, काहे कि जौन आए दीपावली के साफ सफाई करे के ताई, अबहीं लाइ के देहेन है। के दिहिस ओका ससुर का? हैं? बिना हमसे पूछे हमार सामान केहू के दिए ना एक्कौ जनी। सब जनी न रहत, मलकिन भय रहत ही। हाँ? जान नाई नु कि ससुर किंची कुछ मांग लिया तो दई दिए। हाँ, दियता दानी भय बाटी है सब जनी। कलिया संझवा के आवा रहे, हम खाना बनावत रहने, हम मांगत रहे तो हम कुछ बोले नाई। अम्मा वनही दिही। अब्बे आवे तो वनहू के हम बताई थी आज। हाँ, तूर के धई दिए छुट्टी, उनका तो कुछ करे के नाई पड़ता है। जौन चीज लाओ बनाओ सब हमइन का देखे का है, बस मालकिन भय रही हैं। अच्छा जात ही अब्बे हम मांग के लाई ससुरऊ से। हम ना रही तो जौन है हमरे घरे काहे के जाए, हम आज चीज लेके ऐसे चला आवे मांग के। हे झिंगुरवा, निकरो बहिरे। ये काल्हिन से लाए के हमार सीढ़ी मांग के धरे हैं और ये ना कि लाई जाए दई आवे। अब लाए के धई ले हैं तो लागत है कि हमरे घरे कौनो मतलब ही ना ओकर, दिए के नाव न लेई हैं। का हुआ दादा, काहे के चिल्लात हा? अरे बहरवा उबा सामनवा, हुआं से का बोलत हा? हियां बहरे आवा। हाँ बताओ दादा। अरे कलिया से सीढ़ियवा हमार मांग के लावा है, तू ओका दिए के ना सोचे के लई जाई दई आई। अब लाग हियां धरे है, और हमरे घरे कोई काम है, काम लागे तो हम चली हियरी। दादा, कलिया जब लइके आवत रहे रहिया में, तो उ जोखुआ थी अगली सीढ़ियवा, और आवा आज मांग लइगा। कहत रहा कि जौन हमरे खपड़वा पे हमार कपड़ा बयरिया चलत रही, उड़ गा है, उहे उतारे के ताईं मांग के लइगा। अच्छा, यह तब आए, तू हमरे खिया से मांग के लाए आपन काम करे के ताईं, और उ आवा तोरे खिया से मांग लइगा। अब आए रिरियात रहे, और न दी तबहू आए, कहत रहे, कहत आए, "भैया, गौना भरे मांगेन, कहूँ पाएन नाय, और दई दिया त्या।" अच्छा, ओका जोखू से मांग के लाके हमरे घरे पहुँचाई दियो हमार सामान, और हमें कोठा साफ करे का है। ठीक है दादा, लाके पहुँचाई दिया तही। परेशान न हुआ, तो चीज आए, ओमा अब जौन आप दइन देन, गलती तो कइन दे ही। अच्छा, हम जात ही, लाके हमरे घरे पहुँचाओ। अब की हम सीढ़ी बनवाई लेब, चार बांस खरीद के और लाए के जौन हम अपने खीली ठोक के बनवाई लेब सीढ़ी के, ताईं दूसरे के चार बात सुने। जैसे ये आए कि हमका चार बात सुनावत हैं, वैसे हम बनवाए के धई लेब, हम केहू के दियब ना। कहाँ चली गई रह्यो? अबहीं के आवती है। घरे कुछ काम बूत कइ लिया करे, जब देखा तब कहूँ हुआँ, कहूँ हुआँ बतलातीन देखात ही। घरौ रहा करा, कौनो चीज की जरूरत पड़े तो तुहें हियरे। नहीं, अपने पड़ोसी खिया रहे ने, उ दुलरिया अपने बिटियावा क हाल बतावे लाग, ओकर बिटियावा आई है, ओकर दमादवा जौन है मार के भगाए दिहिस। अब उहे सब अपने बिटिया के दमादे के कहानी बतावे लागी, तब का करी, कैसे हुआं से भागत बनत? अरे, एका सब तो सुने मजा तुहें अउबे करत है, ये करे के तू घर से जात ही। अच्छा, ई बतावा, सीढ़ियवा काहे को का दे दे रही हो? अब उ तूर फूर के दे दे, तो का बनवाबू तू चल के? और रिरियात है, कहत है, "नहीं मोर अम्मा दे दिया, नहीं मोर अम्मा दे दिया।" हमहू साफ सफाई कई डाइस घरा के। अरे तू देता दानी भइन यहाँ। अरे धनतेरसिया का लावे का है, का बताओ? घरे खइया से छुट्टी न मिले जिंदगी में। का हमसे पूछत हा? पतोहिया से पूछ ले होते। का उनका ना पता है कि घर में केथुआ के जरूरत है? वनसे पूछा तो वह, वनसे पूछा तो वह, यक्का जनी के मुँह नाइन कि जौन है सही सही बताई दिए। कुकरवा में सब्जिया बनावत, करहिया कहत है, करहिया लाई दियो जाए के। हम तो कुकरवा में सोचत रहे कि सब्जिया जल्दी बन जात है, एक तनाव करत रहन कि लई आवा। सबेरवा जाए रात जल्दी तो खाना जल्दी बन जात है, जाके करहिया लाई दियो कहती है तो। हाँ बाबूजी, कुकरे में हमसे बनत ना है, हम मांज धोए ना पाई सही से, कराही हमारी तान लाई दियो। ठीक है, तब ना ये बतिया बता दे हो तू, का करे तनी देर हम हियाँ लागत, हम जाके लेके चला आई बजरिया से जल्दी से। अच्छा फिर अब हम जात ही। बाबूजी, ऐसे कुचरिया ले आयो। हाँ, कुचरिया तो हम भुलाइन जात रहन, कुचरिया घर के लक्ष्मी हुआ थी, ओका तो हमें याद ही ना आए रहा।